बतावा ला कंचदाऊ, एतना पियत हन का भगवती के जूड़ होई, हैं? घरे में एक फूटा दाना नाई बाटे कि हाँ कुछ बनाई, कुछ खाए। बतावा, पतोहू दुनू ओहर रोवत हईन, हम एहर बेलखत हई। आ ई किरावा, ई किरावा पता नाई कहाँ गंदी नाली के, हैं? का पियत बाटे भगवान जाने। तनी हमरे गुस्सा लागत कि हम का को है अम्मा? का रे? का बनी घर में? का बताई बहिनी, का तेल वेल हइये ना, का बनाई? वह रहरी की दाल, बिना तेले, कोई हरदी डरा दे, नमक। अब का हम बताई? एनहु पैसा वैसा ना मिलल है, ए दे ना भेजते, बाऊ का अगर बाऊ से मंगवा ला, हम काबुली चना रख के अइली है, दाल चुर गइल है, चावल भिगो गइल है, ठीक है? देखा त हो, का जानी कहाँ मराई गया बाटे। आए हमें लिया, हमरा ऊपर चप्पल धइ के गया है। आए? हाँ बाऊ, चप्पल लेके आल हो नया ने, कोतवाली साहब संडे मार्केट लगल है। रानी मोरे, आ जाई तवारे लिया, हमरे कोछ में चप्पल धइ के गया कंचोदवा। अच्छा, आए? तवारे दिन मर, तब पचहाड़ जैसे मनई पचहाड़ निकारे, जानो? हमार जीव जरत एकर ऊपर, हमें डांटे से बने गरियास, का जानी कहाँ गया। पता नहीं कहाँ गए ने, तो कैसे बनी वनी बतावा? अब कैसे बताई, कैसे बने, कैसे ना बने, जब कुछ ना आए तो हम का करी? आए? अब भाई आए तो ना कुछ रहे तो मरबो करे हमें। हमें ना बस बड़की दीदी बरबरात रानी है, नदवा में के कबे दूध जवन है, और पी गइल बिलार, उनका लड़का रोवत है, इहन कचकच इहन हम ना जाने, और तू है बड़की दीदी, वो कहें दूध, दूध ना हो गए। आवा दीदी, आवा, सब जनी लेकिन ठीक रहे। कैसे कहा जाए अम्मा, तोही सासु कैसे कहा, अड़ोसी पड़ोसी से कहा जाए, घर पटीदार से कहा जाए, खानदान से कहा जाए। ए अम्मा। का रे? अच्छा, दूधवा का भल, हमार लड़का रोज का पियाई ओके? का हो गइल बतावा? तहन की बिलार पी लेगी। बिलार पी गल, तू यहाँ के का करत हो? प्रधानी के लिए घर में ना देख सकत हो? हाँ, तू हमार दुख दर्द थोड़ा समझत हो। हाँ। हाँ? अगर तोहरे सबे के ऊपर पड़तई ना, तब जानत जातू। का तोरे ऊपर पड़ल है? अच्छा है दीदी, एक बात गजगजा जी नी, कवन दुख दा सज्जे मूरत बनन सत के नवरातन दुर्गा माई के रूप ले ली, इनके कवन दुख पहाड़ पड़ गल, बतियावत हिन बहुत ज्यादा। ये इनके देखा? दुख नाय पड़ल है, ई इनके ना कोई औरो है, ओकर दुख पड़ल है इनके। कोई औरो चल गल हुई। हाँ, बात इनके चलने से बाऊ जवन हन बेवड़ा बन गल हवन। बाऊ पहले बहुत सही रहने। अरे यह नफरत करने। जब खटिया जा, हट, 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 जा नीचे जा सुता। ऐसे भगावे ये बने। आदमी से ना प्यार हे बहनी, आदमी कहीं जइबा करिए ना। हम येला पियला का अपने लगे न सोवे बैठे थे, जान येला नहीं। राजू, कहाँ साथ उनका पैसा दे देस राजू, गरम गिरे रहा। अबे यार, हम अपने पैसे पी। हाँ, जाना था अपने पैसे पिया। देखा चड्ढी जिन मुद्दी है। के है बाप ना होता तब हाँ दो चार चप्पल मारी थी। तोर नाम का हो? तोहार बेटवा चंदन। चंदन? हाँ। अरे पी ले, पी ले, ओ मेरे राजा, पी ले, पी ले, ओ मेरे जानी। हाँ, हाँ, चल, अरे बाबू। पी ले। बाबू उठा। ओ मेरे राजा, पी ले, पी ले। उठबा राजू। ओ मेरे जानी। इतना पी लेबा, हगई गाड़ ना लीले बेल। इतना पी ले है, चलवात ना बाटे तुमसी। हगई गाड़ ना लीले बेल। अबे सुन, पहले सुन बे। का? पीता हूँ पैक नाप के नहीं, हाँ। पीता हूँ अपने बाप के, हाँ। किसी के बाप के नहीं बे। मार दे बच्चे। अरे अपने बेटा भाई मरबा राजू। चंदनवा है? हाँ, चंदनवा तार बेटवा, एकलौता बेटवा। हाँ। हाँ। ए बेटा। हाँ, रुका, तुमका अकेल ना जाबा राजू, मैं फोन लगावे पड़े। बे। करा। हाँ, मेरा। मार दूँ। मार दे बे। हाँ, कहाँ है रे देवा? मार दे। अरे सारे जल्दी आओ रे, हे बाबू बहुत पी ले हैं रे। के पी ले बे? चुप रहता राजू, बतलाता है। कहाँ है देवा? हेलो, हाँ, हाँ। तुरंत आओ, यहाँ ना, बसवा के लगा आओ, यहीं खड़ा ही। ये पीना मेरे सऊ का बेटा चंदन। हाँ, हाँ, हम जानत है। अबे, अबे तेरी, अबे तेरी माँ का। अरे गरीबवा सार हमार, तोरी बहनी गमन ले जाए। और मैं का छोड़ी? हमरे हाँ, हाँ, चल, चल। का भा यार? पी ले हैं सारे। चल मेरे भाई, चल मेरे भाई, तेरे हाथ जोड़ता हूँ, अरे भाई। हाथ जोड़ता हूँ, तेरे पाँव पड़ता हूँ, चल मेरे भाई। हाँ, चला। जिसका बड़ा भाई हो शराबी, छोटा पिए तो क्या है खराबी। चलो, चलो, चलो। हाँ, चल। वो तोहार बेटवा, हम तोहार बेटवा। हाँ, तूने बिटिया ना आए हो? अरे राम हो बिटिया, कहाँ? अबे, चल, हट। छोड़ दे, यार। शराबी नहीं। हाँ। सुन। जाना तही। अबे, मैं कागज का फूल छू दूं तो गुलाब हो जाए। वाह, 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 इरशाद, इरशाद। वाह, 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 और वाह, वाह, वाह। अगर पानी में अंगूरी बोरूं तो शराब हो जाए। वाह, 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 वाह। काट के फेंक दूंगा। ए बाबू। कबे कौन नल गाड़ा है यहाँ पर? नल आई है। हाँ? बस है पटीदारी की। बस है? दुई तमाचा खींच मारी बाबू। बे। हाँ। अरे नए लोग क्या? ई हमार रूपवा जौन हो ना? हाँ, हाँ। अगर पुरनिया देख लेइहैं, हाँ, तो बर्बाद हो जाई। अरे बे। बाबू यार, काहे केतना पी लिए तुम राजू, दिमकवा का। चुप बे! काट के फेंक दूंगा। मैं शराबी हूँ। हाँ, हाँ। चल बे, मुझे बिल्कुल छोड़ दे, छोड़, चल, छोड़। चल बे, हाँ, जा। बहुत मार दूंगा। हाँ, देखा सरवा गिरिया तेरी बहुत मार दूंगा। हट जा, हमें जाने हमार पावत नाही है। हाँ। चला, आराम, आराम, चल, चला। पकड़ के चल भाई, तूने सौ भाई तो। ए अम्मा, अच्छा ई बताओ, उनका लड़का रोवत है, हाँ? बाऊ पता नहीं कहाँ गला, तो केकरा भरोसे चली घर गिरस्ती, ई बताओ पहिले। अपना तो खा के बैठल ले, हमार लड़का भूखन मरत हो। अपने जैसे चटुआही कइले, पतोह जाए कान कहाँ जइहन, ओके, मत बोल, मत बोल, अच्छा, बिगाड़ दे। छोड़, एक बात बताई। अच्छा ई बता, जो बुढ़ऊ दरुइया पिए ना, ई अम्मा की हाँ, ए अम्मा, कहाँ से इतना टिप टाप लियावल हो? का करी, ना टिप टाप करी तब तो अच्छा छुन्नर लागत। का रे? ए बापा रे। अरे बुढ़िया लगा हमरे देखात ना भाग तोरी। अरे हम ओए तो फैशन वाला चश्मा इस्तेमाल कर तू। हाँ। ओ, अरे कनवा इधर आ। अरे हमारी अब वहीं हमरे दुनिया लौकी है। दुनिया ना लौकत रहा ना? ना लौकत से अन्हरिया फैरे है। सबको मालूम है कि मैं शराबी नहीं हो, फिर से कोई पिलाए तो मैं क्या करूँ? बाबू, मर काहे ना जाइता? इनके देख के हो जिंदगी एक नशे के सिवा कुछ नहीं, तुमको पीना ना आए तो मैं क्या करूँ? बैठे बाबू। अरे राजू। हाँ, बाबू, सीधे, सीधे। हाँ, बैठा दे। मुझे पीने से मत रोको। ई तो हमार देख के ना हमार जीव जर गए। जब से हम बियाह कैली घर में नौटंकी देखते देखते एकदम उबिया गइली ला। ए दिलजानी, हाँ? तू मेरी रानी है ना? अम्मा। अरे हमार मेहरारू है। हाँ? ये हमार नशा है, नशा का बाबू, फिर से बोला, फिर से बोला। तू दूसरे से प्यार करती है? बाबू, ए हाथ से काहे पकड़ ला हमें तू? हाँ? ये हाथे से। ये हाथ मेरी अंगुरी है। ये अंगुली है ना? हाँ। अंगुरी तू काहे हमार पकड़ ला हाथ, हमार आदमी आज तक तू मेरी रानी है, दिलजानी है ना? अरे, इतना पी ले। कीड़ा काट लेस का बाबू? कीड़ा ना कोई बिच्छी मार देले। हमार आदमी ना छूता नहीं, कैसे छूता? मना कर अपने आदमी के, ठीक बा? ससुर कैसे होगा छूता ना? सटी तो रहा छूत, हम का करी? ए! अच्छा, हम कहे ना छूता ना। हमार मेहरारू कौन है? ये नहीं, मार हुई है, ये नहीं चाहिए। माई या, या, या। ये मेरे, तू दूसरे से प्यार करती है? क्या करती है प्यार? कोढ़िया तोरे माउथ जावे। काट के फेंक दूंगा, बर्बाद कर दूंगा, जिंदा कर दूंगा। अरे का? अरे कौन है जो तुमसे प्यार करता है? का राजू? गाँव देश वाले देखत है, देखत है। ए, एक बात कही। हाँ। चुप रहा राजू, गाँव देश वाले देखत हैं। का तुम्हें कूच के बहाई दे। ए, तू दूसरे की औरत है, मेरी औरत है। तू क्या जानेगी? ना, हे भगवान। अब हम कह दे। कौन है प्यार करता है जो सब तुझसे प्यार करता है? अरे यार, फलाने की मेहमान आए, तू सब नाटक करती, अपन जा चिन्हावत है यार। जात नहीं। एक ठे बात बताई? हाँ। रोज झगड़ा होला ना, हे दीदी, हाँ, बोला, हम तो खड़े ना मुँहवा निहारा। ए! हाँ। ओ दिनवा तू गए लाला है, बंटिया के सथवा ठिकवा का कहत रहा, हम खड़ा होके ठिकवा के नाम पढ़त रहली है, नाम पढ़त रहली है। ए बाबू, अरे बाबू, बाबू, गंधौरव का बोले? अरे माई कुल पिए जात रे। हमें का मारते हैं? अरे बोल तू। अरे का बोली? ए, मेरी मेहरारू, सीसी मारी तू। मेरी तीन तीन मेहरारू है। अरे नहीं, सुन ले। हमके कहा, हमके कहा मारना है? एक बात कही, एक बात कही, बाबू। जेब में रख, जेब में। बाबू, एक बात कही। हाँ। कौन है मेरी मेहरारू? हम बता दे, एक बात कही। हाँ। हम एक बात कही। हाँ। अरे मार होला, अरे मार होला जानी तीन तक्कड़ ससुर पियक्कड़ निकल गई ने। अरे मार होला जानी तीन तक्कड़ बलम मोर पढ़े। ठीक है, चला ले पढ़े। ठीक है, पढ़े। ठीक है, पढ़े। अरे मेरी रानी, उसको क्यों मारती? मैं तेरा जानू हूँ। अरे तार पतोह है, तार पतोह है। ए पतोह, मेरी औरत कहाँ गई? बीचवा में बैठी बुढ़िया। का बोली जब वो मरा जात अनहर भवा, तब हम पूछे समय। ए, ले होश। बीचवा में बाटिन तक। पहले होश ले। हाँ। देखा ना हो कैसे। ए, तू हटा, तू हटा दो, ओकरे बाद उनको होश में आ दे। हटा यार, हटा, हटा। चंदन, हटा तू। चलो, पकड़ तो। अब होश में आइए। प्यार करेगी? बाबू। हाँ? हे बाबू। बाबू। हे बाबू। बाबू। अरे बेटी। हाँ। ज्योति। कैसे नीचे गिर गए रे? अरे का भर बाबू होश में आ गइला? अरे सीमा बिटिया। ना, तो करबे। अरे दिलजानी रानी। हट जा, हमारे हाथ से छुआ। देख ला। अरे बेटवा। हाँ। अरे बेटवा। अरे तो, हाँ तो। अरे निर्मला बिटिया। अब तक कहाँ रहा तू? हाँ, हाँ, ठीक। नशा में रहा था। माफ कर जा। देखत हो कितना नाटक फैलाए हैं। यारो माफ करना मन। का बाबू? अरे बेटी, अरे बेटी। हाँ? ऐसा ना है ना, आज पार्टी में चला गए रहे। पार्टी में चला के संगी साथी खूब मजे पिया रहे बेटी। अब आज से सुना, सुना राजा, निर्मला बिटिया, तोहार सहित तीनों चारों जने के ना, तोर गोड़वा कहाँ बा? और गोड़ यार कर। रहे तो गोड़ धर के। चारों जनी गोड़ धरता ही, कान पकड़ता ही। गोड़ के तरह हम का कहा थी, ठीक है? उ तो ज्यादा बोलती ना बड़ी है, हम छोटे। घर में राशन पताई खत्म, झुरवा दे दोनों परानी के, इतना जल लगा दे, ताला ना समझ में आ जाए। और बिटिया आज से दारू पिए, हम जाता ही दुकाने से राशन राशन पताई रोज पिए ना जाने वो पिए। ए बाबू, माफ कर जा। हमारे बच्ची के दूध ना हुआ, जा भाई, दूध पी गइले बिलार, हाँ। और जा दूध खरीद के बिटिया दूध लिया, हमसे मैं माफ कर जा, अब आज से पार्टी सार्टी बेटवा जा। दारू छोड़ा राजू, आज से पार्टी वार्टी छोड़ा। ए बाबू सुना, हाँ? दारू मत छोड़ा, मेहरारू छोड़ा, चली। मेहरारू? हम का कहा तही? कैसे बतलाते हैं तेरे? कैसे बतलाते? फिर क्या रे? फिर शुरू हो गया तू राजू। नहीं, अब हल्का फुल्का बात। ए बाबू! हाँ? उठा पहुंचा, राशन पर आवत ही हम। अच्छा, अच्छा, जात है। हमें क्रीम लेता आया। क्रीम? तो फेयर एंड लवली, बाबू, एक ले ले आया। बोरक्लीन। हाँ। हे भगवान, बोरक्लीन नाई। हाँ। बोरो प्लस। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। ठंडी आवत। सुधर गए रानी। हाँ, जा, जा कोढ़िया, जब तू सुधरत तब तोहरे भगवती ले जाए। काकी। आई? इतना दिन बाद सारे मिले बाटे यार, चल हमने पिए जाए रे। अरे ना, वो जुठा रहे हैं। चल, सॉरी, नहीं, जुठा रहे पिए जाए, चल। ऊ दारू पी के ना, वहीं लोटा रहन दूसरे के प्यार में। दू लड़िका रहन बेचारा छिनावत, छिनावत ले कैसे आन। अरे बहिनी, कवन बतिया हम बताई जा। को है? बहुत जल्दी चला ना। रह जो, चल खैर, अरे दुई बात बतिया, चल हम आवत है, चल। अरे। चली बहिनी, देखी का कहा था जाना। चला, चला, वहीं चावल बेचत रहना है। चली बहिनी, ए, लुक ले सा। ए बहिनी, हम जात है, अरे, तहार पतोहिया रोवत है, ओकर बाऊ आल है। जाती, आती, रुक जाओ। आती, सुन, सुन, आती। अरे, आज तो चप्पला पहिन लेवा दे।